चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, कामे क जब बारी आवइ, मूल कमरा में घुस के देखा नेट चलत बा तेजी से। चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, कामे क जब बारी आवइ, मूल कमरा में घुस के देखा नेट चलत बा तेजी से। गाँव का चित्रण देखिएगा कि गोबर फेंकइ बाबू जाएँ, गोबर फेंकइ बाबू जाएँ, चीखुर बीनइ बाबू जाएँ, धनिया मरचा और मसाला लइ आवइ तक बाबू जाएँ, सन्न मार के रहइँ बैठा, भैंस चरावइ बाबू जाएँ, नेट खपइ जीबिन क जीबी उहो भरावइ बाबू जाएँ। नेट खपइ जीबिन क जीबी उहो भरावइ बाबू जाएँ। और कभौ जो तनिकौ काम पड़इ त उनका तुरत बीमारी आवइ। चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, कामे क जब बारी आवइ। चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, कामे क जब बारी आवइ। और जो इस तरह मोबाइल चला रहे हैं, आजकल के भी बच्चे चला रहे हैं इस तरह, हम लोग भी चलाते हैं। और तो परीक्षा फल आएगा तो उसमें भाई अनुत्तीर्ण होंगे या तो उनके जो परीक्षा फल है कम आएगा। तो देखिए किस प्रकार है कि रिजल्ट आए महंगू का लइका पूरा कॉलेज टॉप कइ गवा। रिजल्ट आए महंगू का लइका पूरा कॉलेज टॉप कइ गवा। महंगू घूम घूम के आवत हैं, बेटवा उनकर नाम कइ गवा। रिजल्ट आए महंगू का लइका पूरा कॉलेज टॉप कइ गवा। महंगू घूम घूम के आवत हैं, बेटवा उनकर नाम कइ गवा। और चिंटू घुसरा अहा घरे में, कैसन सरवा खेल होइ गवा। चिंटू घुसरा अहा घरे में, कैसन सरवा खेल होइ गवा। बाबू दौड़त अहा दुआरे, बेटवा उनकर फेल होइ गवा। और कब्बई से ताड़त खड़ा अहा ओ, आज निकल दुआरी आवई। चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, कामे क जब बारी आवई। चिंटू कि रिजल्ट आए महंगू का लइका पूरा कॉलेज टॉप कइ गवा। महंगू घूम घूम के आवत हैं, बेटवा उनकर नाम कइ गवा। चिंटू घुसरा अहा घरे में, कैसन सरवा खेल होइ गवा। बाबू दौड़त अहा दुआरे, बेटवा उनकर फेल होइ गवा। तो कब्बई से ताड़त खड़ा अहा ओ, आज निकल दुआरी आवई। चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, कामे क जब बारी आवई। चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, कामे क जब बारी आवई। अगला बंद देखिएगा कि नया दांव अपनायन बाबू, नया दांव अपनायन बाबू, मोबाइली पे रोक लगायन। नया दांव अपनायन बाबू, मोबाइली पे रोक लगायन। बैठ गयन चिंटू के बगले, उनका फिर खूब्बई समझायन। नया दांव अपनायन बाबू, मोबाइली पे रोक लगायन। बैठ गयन चिंटू के बगले, उनका फिर खूब्बई समझायन। चिंटुओ खूब सोच समझ के बाबू के विश्वास धरायन। रिजल्ट आए फिर कॉलेज में, चिंटू अच्छा नंबर पायन। और बाबू खुश अहा यह बेरी, खूब सुघर क घरवारी आवई। चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई, कामे क जब बारी आवई। चिंटू कहइँ बहुत व्यस्त हई।